ललका जिज्जी, दहियवा बहुत खट्टी होइ गए। अरे दखिनहा, खट्टा न रहे तो कैसे पता चले कि दही खाती हो? दही खट्टा रहत है तब्बे अच्छा लागत है। कुली तो नीक लागत है बड़की जिज्जी, लेकिन ई जौन सब्जिया बनाए है, ई बहुत नीक लागत है। अपने हथवा से बनाए हुए बहुत गजब लागत है। अरे ललका, ज्यादा तारीफ न करो। एक दिन बनाए दिहन तो तू सोचत हो कि चढ़ाए बजाए दी, जौने बड़की जिज्जी रोजे बनावे, लेकिन हम रोज बनावे वाली नाई है। अरे बड़की जिज्जी, अस बात ही नाई है, नीक का बनाए हो तब कहित बा। जल्दी जल्दी खाई लियो, चलो थोड़ा आराम कइ लीन जाए। दिन भर काम धंधा करत करत करिहाव टूटि जात है। हाँ बड़की जिज्जी, सही कहा तुम, बहुत जोर थक जाइत है। दिन भर काम धंधा करत करत और लादी भर कपड़ा छाटत छाटत एकदम हमार हालत खराब होइ जात है। जौन दोनों नंदिये बाटी, उनके घेटी पोटा बाटे, ई नाई उनके दोनों जनी कहती कि कौनो काम धंधा नाई करीती, तो नहाए धोए के अलावा अपन वही हथवा कपड़वा डार दे। वहू सब जनी आपन छोड़ देती बड़की जिज्जी। कौन जरूरी बा उनके सब जनी का छाटे करती? वही किनराए दीन करो। उनके सका मार सहित के बनैबो करो, खवैबो करो, और आपन कपड़ो नहीं छाट पौती, ना छाटा करो, छोड़ दीन करो उनके सबके। उनके सबके कपड़ा किनराए देहे से हमरे सबके जनवा बची जाए? जौन बूढ़ा टूढ़ा बाटी, घरा भरे में टांडो मचा दे, टांडो जिए नहीं देहे चैन से। तो हाँ, दोनों जनी कान खोल के सुनि लियो, आज के बाद न उनके सब जनी का एक गिलास पानी दिए कहे मंगिहे, न उनके सबके संती खाना बनावे के है। उनके सबके पियास लागे तो लइके पी लेहैं, उनके सबके भूख लागे तो बनाई के खाई लेहैं। एका जान जाओ, उन्हें सब जनी का कुछ दिए के नाई है आज के बाद। के बड़की जिज्जी मांगी बार नोचाए? अरे हमरे सबका बूढ़ा मंगिया बरवा नोच डरिहैं, जो हमरे सब जनी उनका खाना पानी नहीं दिया जाए तो। बूढ़ा जो हमरे सबके मंगिया के बरवा नोचिहैं, तो हमरे सब जनी उनके बिटियन के मंगिया के बरवा नोचि लीन जाए। जो उनके सबके भूख लागे, ई कलकलइहैं तो खुद जाए के बनाई के खइहैं। बने बने खवाए दीन गए, खाए खाए उनके सबके चर्बी होइ गए। यही मारा उनके सबके कौनो काम धंधा करे के मन नाई कहत। ई बात तो बड़की जिज्जी सही कहत हिउ। इनके सब जनी हियाँ नैहरे में खाए खाए इनके सबके चर्बी होइ गए है। यही मारा ससुरारी में सब जनी नहीं जाती कि वहाँ जाओ तो कई के खाए मिले, हियाँ बाय तो बैठे बैठे खाइत है। तो यही मारे दखिनहा कहित है कि आज के बाद उनके सब जनी का खाना नहीं बने के है। उनके सब जनी बने के खइहैं ही ना, तब यह सोचिहैं कि बने खाइत है तो ऐसे अच्छा बा कि लाओ अपने घरे चली जाई। तो एका याद राखी, उनके सब जनी का एक तिरिन केहू कुछ कावक नहीं है। सैतिहैं, मजिहैं, बनइहैं, खइहैं, गिलास पानी लेहैं तो पीहैं, उनके सबके कपड़ा लत्ता नहीं छाटे के बा, उनके लड़कन पड़कन के नहीं देखे के बा, सारा काम उनके सब जनी अपने करें। एक गिलास पानी भी नहीं दिए के, एक तिरिन भी नहीं उनके सब जनी के साथे उसकावे के है। ठीक है हमार बड़की जिज्जी, इहो कई के देख लीन जाए, के जान कुल भतार काटिन डोल जाए अपने भतरखिया। चल दीदी चल, होई गए हुए खनवा तो मांगा जाए भौजइयन से, लावे आगे परस के थरिया दिए, बैठ के खावा जाए। आवत ही, आवत ही ललका दखिनहा, दोनों जनी कलकलाई के, लेकिन केहू जनी उठियो ना, परस के लायक खाना दिहु भर ना। ठीक है हमार जिज्जी। हो देखो दीदी, अपना तीनों जनी बैठ के थरिया भर ले ले खाते हैं, और हमरे सब जनी तब से बैठ के गोरी थे, अब्बे गोहरइहैं, अब्बे गोहरइहैं, ये सब जनी अपने ले ले थरिया चापे जाती हैं। मने रोज सब जनी बलावत रही, "चलो दीदी, होई गए बा खनवा, खाई लियो दीदी, खाई लियो।" आज सब जनी ले ले थरिया पर बैठ गई हुरे। चाहे बैठ के हुरे, चाहे बैठ के चापे, चलो अपने सब जनी मांगा जाए कि लाइके दियो हमरे सबका, हमरे सब जनी खाई, फिर अपने तोरे सब जनी खाओ, चाहे भाड़ में जाओ। मने इन्हें सबका देखो ले हाल, नंदी नंदा वहीं बैठी बाटी खाना नाई खाई, और ये सब जनी दुलहिन बहुरिया भौजाई होए होए ले थरिया देखो कैसे बैठी हैं बहिनी। चल दीदी चल मांगा जाए, ला ला सब जनी दिए हमरे सबका परस के। भौजी लोग, हमरे सबका खाना वाना मिले कि नाई मिले? ला हमरे सबका परस के दियो खाई, हमरे सबके भूख लाग बे बहुत जोर से। खाना? केस खाना? तोरे सब जनी संती खाना वाना नाई बना है, खाना खतम होई गए। कौन मेर बनाए रहू मोटका भैंसियो कि खाना खतम होई गए? अभी हमरे सब जनी खाबे नहीं किहन, केउ नाई खाइस खाना, बिना खाएन खतम होई गए। काहे मेर बनायो कि खतम होई गए? काव खाई हम, काव खाई मोटका भैंसियो कि खाना तोहार खतम होई गए? सब जनी अपने हुरी हुरी का खानवा खतम कइ दिहू, मने हमरे सबके भूख ही नाई लाग बाटे। काव खाई बताओ हथियो? खनवा खतम भय बाटे, घरा के रसनवा नाई खतम भय बाटे। इतना जब छनछनी मची बा तो जा बनाए खाई लियो जा। तोरे सबके जब एतरा जोर भूख लागी बा, एतरा छनछनी मची बा, तो खाली खनवा खतम भय बा, घरा के रसनवा नाई खतम भय बा। हाथ गोड़ भगवान देहे है, हाथ गोड़ कटाए नाई है। जाओ सब जनी बनाई के आपन खाई लियो। आज से तोरे दुई जनी न हमरे सबसे खाना मांगियो और न हमरे सबसे गिलास पानी मांगियो। खुदे बनाओ, खुदे खाओ और आपन कपड़ा लत्ता सब जनी छाटियो। जौन सइडिया के धई दिए थिउ, अब भौजी लोग छाट दिए हैं, अब भौजी लोग नाई छटिहैं। आपन छाटो सब जनी, आपन बनाओ खाओ। तोहरे सबका हियाँ रहक है तो आपन सइतो, माजो, बनाओ और खाओ और रहो। अगर नाई करक है तो अपने अपने घरे जाओ सब जनी। हियाँ केउ तोहरे सब जनी का नौकर नाई लाग बा कि सइत माज के बनइबो खवाइब करे, कपड़ो लत्ता छाटे, तोहरे सबका चार ठो गरियो सा है। तो आपन बनाओ खाओ और रहो, नाई फिर अपने अपने सब जनी घरे जाओ। कैसे तोहरे सब जनी हमरे सबका खाना नाई देबू? यह तोहरे सबके अगो थरिया हमरे सब जनी छोड़ छोड़ के खाब। तोहार एतना जुर्रत रूपमती, तू हमरे आगे थरिया छोड़बू? कही थी दे दियो, दइ दियो हमरे एगो थरियावा, दइ दियो अब। नाई देब, नाई देब, हम इहे थरिया खाब। तुहें सबका खाए क हो तो जाओ, तोरे सब जनी दूसर बनाए खाओ। हमहू नाई जाब बनवे खाए, हमहू इहे तहार छोरि छोरि के खाब। मने हमरे सब जनी नैहरे मा रहि के सैती माजी त बनई खाई, ये तीन तीन जनी भौजाई का जनी का करे सब जनी आए बाटी, नाई बनई खाब, इहे छोरि छोरि हमरे सब जनी खाब। तोरे सब जनी खाओ चाहे उपास करो। जो हमार थरिया छुअल ली हुई ना भतार काटो, तो पकड़ के तहार चुरकी भननाई दिया, जाए के अपने ससुरारी गिरबू, कि तो हमार थरिया छोरे के जुर्रत किहू भर ना। अरे जुल्फैया, ते छोरे क कहत है? अरे छोरे क नाई, छोरी के बैठ के खाब तोरे अगवा, ते कुछ नाई हमार कह पइबे। छोर लिहन तोरे एगो थरियवा, ते हमार कुछ कह पइबे? कुछ नाई कह पइबे। जाइत ही बैठ के खाए। चल दीदी, बैठ के खावा जाए, जौन कह पाऊ तौन कह लिहू हमार। चल दीदी, यहीं बैठ के खावा जाए, केहू डर नाई परी बाटे। हमरे सबका पूछबे नाई की भतार काटो लोग, ले ले थरिया बैठ के सब जनी अपना चापत ही। चल दीदी, यहीं बैठ के खावा जाए, केहू डर नाई परी बाय। इनके बाप दादा के कमाही नाई खावा जात बा, अपने बाप दादा कमाही खावा जात बा। पकड़ी के झोंटवा भनभनाई दिया, जाए के हरिया गिरबू, कि तो हमार इज्जत से थरिया दइ दियो। इनके सब जनी के एतना बड़ी हिम्मत होइ गए, हमरे आगे थरिया छोड़ दिही। अइया बनी है अइया, हमार सासु है, ये सासु है। इज्जत से हमरे सब जनी का थरिया दइ दियो, नाई तो फिर हमसे बुरा केउ नाई होए। तो तुहसे बुरा केउ हइयो नाई बा मोटका भैंसियो, न मुँह यस मुँह बाय, न देह यस देह बाय, हाथी यस हयू। दे हमार थरिया, दे भतार कटी दे। तोरे सबका हुरक बा, चापक बा, आग लाग बाई, तो जाओ बनई के खाओ। का हमरे गौ थरिया छोरी के खातू? दे हमार थरिया भतार कटी। छोड़ दे थरिया भौजी, छोड़ दे कहित है। नाई छोड़ब हम, नाई छोड़ब। हमरे सब जनी बनाए हन, हमरे सब जनी खाब। तोरे सब जनी का अब खाए का तो जाओ, तोरे सब जनी बनई के खाओ। तोरे सब जनी के आगे थरिया हमरे सब नाई छोरे जाब। अपन बनाओ, अपन जाई के खाओ। हम कहित है भौजी, छोड़ दियो थरियावा, नाई तो बे ना तू खाए के पाइबू ना हम खाए के पाइब। उठाए के थरियावा बहाई देब तोरे मुँह, फूट फाट जाबू तू। तू धमकी देत हिउ हम्मे, तू धमकी देत हिउ हम्मे? तोर एतनी बड़ी हिम्मत बा, तू हमरे ऊपर थरिया बहाई देबू? तोरे धमकी से हम डराई जा? तू हमार हिम्मत देखबू मोटको, तू हिम्मत देखबू हमार? तो लियो देखाइत ही आपन हिम्मत हम तुहे। तो ले मोटकी ले खा, भतार काटो, हमार हिम्मत देखी, हमार हिम्मत। तो लियो देखाइ दिहन आपन हिम्मत, खाओ, ना हम अपने खाब ना तुही खाए देब। फोड़ फाड़ के धई दिहन तुहे मोटका भैंसियो। अरे माई रे माई, भाग थरियावा मार दीस हमरे अँखिया महिया, कुल सब्जिया क मसलवा परि गया, फूट गया अँखिया रे दादा रे दादा, फोड़ डारिस भतार काटी हमार अँखिया। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी का चमची लोग, रुक जा, तोहरो दुइ जनी बताइत है। तहु दे मार, तहु दे मार दीदी, वही गोरहरकी के मुँह पे थरियावा फोड़ दे, वो भतार काटी का अँखिया किया। हाँ दीदी, न खाब न एन्हे सब जनी का खाए देब, एनहु भतार काटो का थरिया एनहु मुँह पर जाए। अरे दादा रे दादा, ई भतार काटी एनहु मुँह दे मारिस। अरे मोरी माई रे माई, थरियावा भाई फोड़ डारिस अँखिया भतार काटी हमार दादा। हाँ, बुलाओ दोनों जनी अपने माई दादा लोग के। आय, आय, तोरे सबके माई दादा बे मुँह धोइहैं तोरे सबके। भतार काटो लोग, तोरे सबका हैजा माई उठाए लइ जाए, भगावती माई उठाए लइ जाए। तोरे सब जनी के एतनी बड़ी हिम्मत होइ गए, तोरे सब जनी थरिया बहाए बहाए हमरे दोनों जेठान का मारी हुए। रुकी रहो, रुकी रहो, आइत है अब्बे तोरे सब जनी का हम बताइत है। देखियो दीदी, ऐसे इन्हें सब जनी का डरवाई के रखे के चाही, डराई के नाई रहे के चाही अपने सब जनी कहिया। देखियो कैसे एक जनी डराई के भाग गई, गई डर के मारे अपने सब जनी के खाना परसे गई खाना। लावे तो गई हुइहैं, न लइहैं तो वो वैसे पइहैं। रुकी जाओ भतार काटो लोग, तोहरे सब जनी बहुत नैहरे के दाना खाए खाए मोटाई गए हू, पगुराई लेहे हू, चर्बी चढ़ी गबे ना। अब यही बंदूकिया से तोहरे सबका चर्बिया झारित है। रुकी रहो भतार काटो लोग। छोड़े ना दखिनहिया, छोड़े ना एनहन भतार काटिन का। जैसे एनहन भतार काटिन थरिया बहाए बहाए हमरे सबके अँखिया फोरे आई, ऐसे तय गोली मारी मारी के एनहन भतार काटिन के अँखिया फोरे। पहले अँखिया फोरे दखिनहिया, छोड़े ना एनहन भतार काटिन का। मार दखिनही मार, छोड़े ना एनहन भतार काटिन का, मार एनहन सबका बंदूकिया ले ले, मर जाए भतार काटिन। तू तो कहत रहो कि डर के मारे गई अपने सबका खरती खाना परसे, ये तो गई अपने सबका मारे खरती बंदूक लइके आई। अरे दीदी, हमरे सब जनी तो गलत सोचत रहेन, ई तो अपने सबके मारे खरती बंदूक गए रही लावे। तोहरे सब जनी का मारे का व्यवस्था नाई किहे हन, मारे खरती तोरे सब जनी खरती बंदूक लइके आए हन, बंदूक। कैसे तोरे सब जनी के एतना बड़ी हिम्मत होई गए कि हमरे दोनों जेठान के मार के आँख दीदा फोड़ दिहू। अब तोहरे दोनों जनी का मार मार के अँखिया दीदवा फोड़ के तोरे सबका हथवा गोड़वा तूर के बैठाए देब, न तोरे सबका देहिया भर फुलाए दिहन तो हमरो नाव दखिनहा नाई। भागो। भागो। कहाँ तक भगबू? कहाँ तोरे सब जनी भाग के लुकाबू? आज हमरे बंदूक के निशाना से तोरे सब जनी बचबू नाई। चाहे बीचे में तोहर माई आई, चाहे भैया अइहैं, लेकिन आज तोरे सबका हम मार के रहब। कहाँ जाबू? कहाँ जाबू भतार काटो लोग? कहाँ जाए जाए तोरे सब जनी लुकाबू? साँपे के बिल मा जाबू ना, वहू हम तोरे सबका गोली मारब। आज हमरे बीच मा चाहे जे आए, चाहे तोहर माई आई, चाहे तोहर भैया आई, चाहे तोहर दादा आए, चाहे जेकरे ऊपर, जेई बीच मा आए, जे तेही के ऊपर गोली चले, लेकिन आज बिना मारे हम रहब नाई।